सोझवा। अरे यार, मरा मिटा जात हो, 4 अंगुर मइहाँ तू काव पैदा कइ लेबो, 4 अंगुर मइहाँ काव पैदा कइ लेहैं यार? चली गई है नैहरा, फरुहा नाय लान, कुदरिया से मड़िया बांध ली हाली हाली, और रातों रात जोताए देबे। हे काकी। का है? एका धरो तो। काहे? हम नैहरे चली गए तो तू हियाँ मेड़ बांधत हो, ई ना सोचो कि तो अपने खेते में बांधित है। अपने खेते में बांधत ही, अपने खेते में बांधत ही, मने बेईमानी सरेआम करत ही। तू ना जानो कि हमरे लगा फोन ना जाए, हमरे लगा तुरंते फोन कर। कुदरिया। मार दिया, बस फूट फाट जाबू, ठीक है, एक्को कुदार अब लगाई दिहू तो। तो हमहू मार देबे। हाँ। अपने खेत में मेढ़ा ना बांधी। तोहार खेतवा हुआ है? तब क्या करबे? जब तक चार मनई बटोरम ना आए, पूरा नाप साध लियो, तब यहाँ बांधियो मेड़। उ नापा साधा है। नापा साधा है? हाँ। सरेआम बेईमानी करत हू, नापा साधा है। एमा का बेईमानी करे थे? अपने खेते में बांधे थे। होई गई है, लेकिन हमहू ऐसे गटइया तोहर दबाई दे। चलो, ठीक। मारे आवत हियो, मारे आवत हियो। जवान है के पुरनिया मने फात उठावत हियो, आवे तो हमरे लड़का झोंटा उखाड़ के मारी तहार। तहार लड़का कुछ ना कह पाए, तुहू बुढ़ाई गयो तो राम नाम जपो, ठीक है? बेईमानी ना करो, ठीक है? बेईमानी हम करी थे कि तू करत ही? हम करी थे। खेतवा में है ना मेढ़िया। मने हम नैहरे चले गए रहे तो तू काहे? तो तोहरे खेते में बांधी थे। तो ई खेतवा केकर हुए? हमार हुए। हिस्सा बट्टा नाहीं है, ठीक है? बेईमानी कइके ना बान्हो। सब बाटा जोखा है, हमार हुए। अबही कहती बाटा जो, चली जा भाग के, नहीं तो मार देबी, टूट टाट जाबू। अब्बे अपने लड़का के पठाई थे तो झटो जाओ पठाओ, जाओ पठाओ। तू है। हाँ, जाओ। तो लड़को कतना दम बनाए है, ठीक है? नाहीं रहन दादा रे दादा, ये मेड़ बांध लियाती रही। यह देखो, घरे ना आए हैं ये, ये घूमत है दिन भर, घरे चाहे लूट लई जाए। मने 4 दिन का हम नैहरे चली गए, तो ये आई हमार मेड़वे बांध लिया। का भे भाभी, तू कब आयु? कब आयन है? हाँ। मने तू यहीं रहा था, तू नाहीं जान पाए हो काकी मेड़वा बांधत रही? कब मेड़वा बांधत रही? कब मेड़वा बांधत रही? बुढ़वन यस बात आवत है तोहरे, और जब काम लागी तब बात ना निकरी। अच्छा चलो भाभी, खाना बनाई दे, बहुत बुरे भूख लाग है। चौराहा गए तब नहीं लील का आए हो, अब इनका हमारे थक मान के हम नहीं बनाए पाए, ठीक है? खानो नहीं बनाए पावत रहे। अम्मा, तबर साइड आओ तो मुंह धो ली। का हो दहिजरी पुतऊ, नहीं के दिन भर वल्ला रहा था, तुम्हें कोनो काम धंधा नहीं है? अरे कवन काम धंधा है, का भड़के ही हो? वह खटाई दुलहिन गई रहा नैहरे तो मेड़िया खेतवा में के अपन बांधत रहन। हाँ। तो पता नहीं के बताई दिया, आए के पहुंच गए खेतवा में, गिराए के मारिस ही हमें। तू का मारिस ही? तब का? अब इनका खैर ना है भाई। तू दिन भर वल्ला सूता और तो काम है नहीं तुहा कौनो। अरे तो तू का बतावे के तो चाहत रहा कि हम कौन काम करे जाए थे भाई, अपने मन का उठी बस कुदार उठाए ली चली गई हुआँ खेते में यहाँ। तब के देखी खेतवा कमौना जाई तो। अरे तो हमसे बतावे के तो चाहत रहा। सूता रहो तब नाहीं बतायन। तो गोहरावे के चाहत रहा, जैसे अब चिल्लाती वैसे चिल्लाए के चाहत रहा कि अब उठाओ। बतायन, अब जाओ गिराए के मारो का। अरे हाँ, मेहरारू ऐसे पहुंची, बस गिराए मारे लागी। तो वो हमें मारे, ऐसे हमेशा मारी हमें। तो तू ना मारे भरे को कही, झोटा नवाई को के मारे चाह रहा। कौन मेर मारी, जवान जहान है, बूढ़ पुरनिया मनई हमें गिराए मारिस ही। अरे रुक जाओ, मिले दो हमें, उनका खैर ना आया। ठीक है? लो गोड़ हाथ। अबे मिल जाए हो, देखो। अकेल पाए तो मारत ही है, बहुत बड़की पहलवान बनी। अरे उन्हें ना मार पाए, उनके घरनवा के चाहे जे मिले, जेका अंतहीन गिरा के खूब कूटा। ए दिलीप। का बे? ये बताओ तोहार भाभी कहाँ है? घर ही। वह हमरे अम्मा काहे मारिन भैया? अरे तो हम का करी मारिन तब? जब तू घर में रहता तू का ना है, ऐसे मतलब है भैया कि काहे मारिन ही? अरे तो गई ना मेड़ बांधे का, तो वही खरती झगड़ा होई गए, मार दी तो हम का तो करी? काहे मार दिन भैया, ओकरे लिए आराम से बात करती ना, मारिन का? अरे तो जब रहबे न करे भैया, मुँह चौराहे पर ही, ठीक है? जाई तो ना हम घरा पर, देखो कौन के कारण हम करी थे। अभी हमार तोरे अम्मा मारी है, तुहे हम मारब। मार, पता है हमें मार। अरे तो मरबो तो मरबे तो। हम बताए दी थे, दिमाग उमाग आपन सही रखे रहो, ठीक है? और जाओ तू जोन करवाओ को जोन करवा लियो। तो बढ़ के पहलवान बना तू, पहलवान बना तू। हाँ? अपने भाभी बताई दे ना तो तोरे सबका मरिए गिराए के। तोहार भाभी बहुत बड़ी पहलवान है। हाँ? तोहार भाभी पहलवान है, पहलवान। जा बताए का, जाओ अब, जा तू अपने भाभी को बताए का, जाओ। जाए तो अपने भाभी से बताई दे, कह दे मारे। चला जा ना, आपकी चप्पल बस मार अब। मूड खराब करे, बदला पूरा हो गया, चलित है घरे। हे प्रधान जी, रुको तो। का भे काकी? प्रधान जी, बताओ, तोहरे रहते हुए बूढ़ पुरनिया मनई के जवान मेहरारू मारे? कवन मारी ताता, खदियारू क प्रधानी में यहाँ ऐसन कवन मेहरारू पैदा होई गए कि जौन तुहका मारे लाग भाई? के मारा, बताओ? खटाई दुलहिन भैया खेतवा में गिराइ के मारिन, या चप्पल वप्पल कुल टूट गा है। खटाई दुलहिन के ई मजाल कि तुहका मार दिहिन काकी? बहुत गिराइ के मारिन है भैया, का कही। ऐसा ही हम्मे लागत है कि च्यवनप्राश और दूध नाई पियत ही, ताकत नाई बचा शरीर में यहाँ। का करी भैया, बहुत मारिस है। तू चलो घरे और परेशान ना हो, अब हम खटाई दुलहिन के खबर लेत है। ठीक है भैया, चला आयो। ठीक है, तू चलो। हो देखो दादा, ई मजाल। आजकल का जौन मेहररुआ आई ही गौने दोंगे, ये बाजा ही बाजा, दिमाग खराब है इनके हो। भाभी। का होइ गया भैया? बाबू ललवा मारिस इतना बुरा यार, तो तुम चटाई गए ना है। तुहका मारिस दहिजरा पुता? हाँ। अरे उनके इतना हिम्मत रहत तो हमसे आग निपटते। मार दिस इतना बुरा चटाई गए, तू मारी रहा करे अम्मा कहिया एक बार मार दिस अम्मा। ओकरे अम्मा खाली हम ढकेले रहन, मारे वारे नाहीं रहन, ठीक है? पर बहुत बुरे मारिस अम्मा। अच्छा चलो, न्यूरामिंट हम लगाई दीत है तोरे हाथे में, और बाकी अब जाइत है उन्हें बताइत है दहिजरू क पूत का कैसे मारे हुआ है। दहिजरू क पूत इतने तीस मार खा रहे तो आके हमसे निपटते, हमरे छोट का देवर है वसे काव निपटे है। अब इनका हम खून पी लिया, दहिजरू क पूत का, जाइत है। कुछ खून हमहू खरती छोड़ो भाई, हमहू पियक जानित है। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। तू कहाँ टपक परे हो? काम है भाई, तब तो आए ना, तुमसे कुछ बात करे के है। चलो बरामदो में खटिया बिछाओ, वहीं बैठो तब बात करी। बैठो प्रधान जी, का बात है बताओ। देखो बात ऐसा है। हाँ प्रधान जी बताओ। देखो बाबूलाल के अम्मा कहिया हम सुने कि तुम्हारी हो भाई, वह बूढ़ पुरनिया ही, अब्बे निपट जाए, ओकरे बाद भैया हमार एक वोट कम हो जाए। तुमका वोटवे परा है प्रधान जी, अब इतना वो बेईमानी करत ही, वका तू नाई देखत हौ। कौने चीज के तहार बेईमानी कैलिन भाई? जब बेईमानी करत रही, चाहे जवन चीज रहा हुए, तो तू हमसे संपर्क करती, जब हम ना तोहरे तरफ से बोली, तो हमार गलती रहा। तो वहाँ मारे ना है, सिर्फ ऐसा ढकेल दिया ना, ठीक है? वो झूठे झूठ चाहे जौन करे हुए, और हमरे देवरवा के बाबूलाल मारे है, तब ना ओका कहत ही। अरे तहार देवरवा लुक्खा देखात है, लुक्खा, वो अपना झगड़ा लड़ाई कैली सो भाई। हाँ, वो दबंगई वाला स्टोरी लगावत हो, तब तू नाहीं देख पावत हो, ठीक है? तो आजकल लड़के कुल लगावत हैं, ठीक है? आजकल के लड़के लगावत हैं, लेकिन उन्हें बरज लियो, नाहीं तो हमसे बुरा के होई ना, वही ससुरो एक दिन का रहे प्रधनवा। उनका औकात है, हम प्रधनवा कह के बात करी है। तो लड़का लोहार है, भाई, नाहीं समझ पावत है, ठीक है? समझाई दियो, कह दियो समझाए, अगर ना समझिए तो हम जब बिगड़ब हम बाबूलाल का करनी बनाई दिया, अभियो जाने रही है, ठीक है? तू एकदम बाजा ही हो। बाजा का ही? हो देखो, मने मोहारे भैया प्रधान जी आए हैं, तू कहीं ना आए तो तू काहे गरमानो, काहे उन्हीं के पच्छ लइके उड़ा है? उनके पच्छ बैठो, चाय पानी पियो। अचानक आए गो बड़बड़ बड़बड़ करत हौ। तू इतना गुस्सा में यहाँ बात करबो तो प्रधान जी मुहताज हैं तोहरे चाय पानी के हो। चाय पानी के। बुला अपने देवर के, हम पूछी कि मारिस हो का। क्या भैया? दिमाग खराब किया रहा थी, झगड़ा लड़ाई करिया, यहाँ प्रधान के यहाँ कुछ बतइबे ना करिया। बैठ परे पर बैठ। क्या मारा है तुमका? बाबूलाल मारे। वो देखो हाथे में हम न्यूरामेंट लगाए है। ई गांठ ना उकरत है। ना उकरत है, मने तू कुछ कहो ना, वैसे तुहका मारे लागे। कुकुर काटे हो ना? अरे कहीं कहीं कि हमरे अम्मा कहीं तार भाभी मारी तो वही खातिर हम मार दी। तुरंत हम खाली उन्हें ढकेलन है ऐसे, ठीक, हम मारे ना है। देखो बात ऐसा है कि हुआँ ना हम दूरबीन लगाए रहन और ना हुआँ बाबूलाल दूरबीन लगाए रहे, के केका मारा कौनो पता ना है भाई। हम बाबूलाल से मिलब, उनका हम खैर ना छोड़ब, इहो समझ देखो भाई, हाँ। कानून अपने हाथ में ना लियो, आखिर झगड़ा केका खरती है का बताओ अम्मा? तो झगड़ा ना है तो जब हम चार दिन का नैहरे चली गए तो उन्हें कौन जरूरी है खेत में मेड़ बांधे का? जब वह जमीन के फैसला ना भा तो काहे उ करत ही? तब फैसला ऐसे तोहरे सब झगड़ा लड़ाई करबो तब होई कि प्रधान के यहाँ बतइबो हुआँ? तो हम वह कहने कि चार मनई अइहैं, फैसला कइ दिया तब बांधे, तो वो नाहीं मानत रही, ठीक है? कैसे ना भाई, तो हमें बताए होती हूँ, हम उन्हें समझाई दे। तो मौका नहीं मिला ना बतावे का। चलो ठीक है, अब अब्बे हम उन्हें बताई दी थे, ओका चलो हम नाप साध दी, तोहरे सबके बवाल हुए खत्म। हाँ, नपवाई दियो ओका प्रधान जी, नहीं से रोज बवाल हुए। यार इलेक्शन आवत है मुड़े पे, यहाँ इलेक्शन का प्रेशर है, तोहरे सब झगड़ा लड़ाई करे, हमार वोट कट जाई कि नाहीं भाई? अरे भगवान, वोट क ना चिंता लियो, हमार देवर 18 साल का होई जात बाटे, ओकर होई जाई एक वोट, ठीक है? चलो ठीक है, एकर बिहाव करवाए दो जल्दी से जल्दी ना, कि हमार दुई वोट बन जाए, दुई। अरे अभी उतने बड़ा बियाह करे लायक होई गए? अबे पढ़त लिखत है। दाढ़ी मोछ आएगा, जब ये बियाह हो जाए तब बियाह शादी करबो। हाँ, तोहरे न्याय 5 साल करे तब्बे शादी बियाह करे, लड़के बच्चे कइ लिए। अपने मजबूरी में यहाँ शादी बियाह के ना, ठीक है, सुख मनाए के ना, बाप महतारी का हमरे बनाए के खवाए वाला नहीं रहा हो, और घर के हम अकेल रहेन। अब 5 साल में यहाँ लड़कियां होशियार नाहीं होइ जात है कि जानकारी रहे कि कैसे बियाह करे के चाही, कैसे नाहीं करे के चाही। अब तो जमाना बदल गए कि 18 साल के बाद तब हमार देवर अपने पैर पे खड़ा हो जाई, तब ओकर हम शादी बियाह करब। ये दूसरे के पैर पे खड़ा है अरे का? ई पैर नाहीं, कमाए धमाए लागी, वो कही था। अच्छा, चलो ठीक है भाई। नमस्कार। हाँ, जाओ, नमस्कार। अब्बे हम जाब भैया, तू घरे रहो, ठीक है? अब्बे बाबूलाल का हम करनी बनाए दीत है। हाँ, बाबू। जात रहन, बस प्रधान जी आइ गए। अच्छा, ठीक है, जाओ उनके घर। ऐसे फैलाए के अम्मा एका पीट दियो, का एक एक ठो तूरत है हुआँ। छौंका भरे के तूर लिया जाए गुदरिया। बा, छौंका खाती ऐसा रोज तनिक तनिक तुरबो, हम कचान जाए। चार मुठा तुराए लगो, ज्यादा तूरे के। हम तो कहना कि ऐसे फैलाए दो, ओकरे बाद पीट दी, पूरा दनवा निकल आवे, झुरवाए दो। तो झुराए में भी टाइम लागी, बनाए भरे के तुराई दे। का बताए, हम कचान जाए थे तोहरे ये मटर से दादा। और तो 1 घंटा से कहाँ गायब रही? अरे कहूँ ना अम्मा, गए रहे थे, थोड़ा काम रहा। काम रहा? हाँ। और खटैया दुल्हनिया मारिस, गटैया दबाइस भैया, तो गटैया बहुत पिरात है। अरे तो तू परेशान ना हो अम्मा, हम बदला ले ली। हाँ, ले ली बदला। दहिजर पुतऊ नहीं कहते मार के ही से, मेहरारू है, सब बाझो ना, नहीं तो जेल कटबाओ। अरे अम्मा, हम बउरहा हन कि मेहरारू से बाजे जाबे? हाँ। वका दिलीपवा कही। मारे हो? हाँ, यार दिहा। मार पिटैया ना करो भैया, झगड़ा बवाल से बड़ी डर लागत है हमें। कवन डर लागत है? मार के बदला मार, उमर को दो राय ना है। ठीक है, जल्दी जल्दी तूरो अम्मा, बैठ के और झगड़ा बवाल ना करा करो। काकी। नमस्ते प्रधान जी। नमस्कार। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। का हाल? हाल चाल ठीक है। हाँ। तो गुंडा उंडा होबे का रे? हाँ? का है? तार दिमाग खराब है। तू पहले बात तो ई बार कटाई लियो। हमरे जब आँखी के सामने तोहारी बार आवत है, जो जुल्फी है ना, तो एकदम नचनिया देखात हो, नचनिया है, ठीक है? आखिर हमरे बरवा से तोहार कौन ताल्लुकात है? ये बताओ प्रधान जी, बरवा से हम वोट डाले जाबे कि तोहार मशीन खराब हो जाए? तू वोट डाले न जाबो, तू लुक्खा देखात हो बरवा से, ठीक है? काकी, का हो? गैन ना खटाई दुल्हन खिया। पता चला है कि तहार लड़का, हाँ भैया। ओकरे देवर कहिया खूब मारिस, खूब। हम ना आए जाते। अरे प्रधान जी, झूठे तुझसे कहे। चुप! बदतमीज कहूँ के। हम झूठे कहे। तोहरे नजर में सब झूठे है। अरे हम सोवत रहन, अब्बे उठ के आए। देखो, हम्मे पक्ष और विपक्ष दोनों लेके चले के रहते काकी, ठीक है? हम्मे तुमसे लाभ है तो उन्हों से लाभ है। एक जन के हम तरफदारी नाहीं बतवाए सकित है। अगर हम बतवाब तो वाजबी भर बतवाब, अगर ना बतवाब तो वाजबी भर ना बतवाब, ठीक? प्रधान जी, आप बतिया पहले तो हमार सुनो। हाँ, बतिया बताओ तू। भैया, मका छुएन नहीं तनको, हम सोवत रहन, अब्बे अम्मा हमरे जगा के लाई। हवा चला हुए उड़ का हुए आए। झूठा है। प्रधान जी, हमरा लड़को के बतिया सुनो, का कहत है, के जने को झूठा कह दिया। हाँ, सूता रहा घरा। अरे घरा भर झूठा है प्रधान जी, बा देखो अम्मा हमरे गटई उटई दबा दी, बा देखो लाल लाल है। बहुत पिरात है भैया। परेशान ना हो, खटाई दुल्हन तोहरे घरे आवत रही। अब्बे दूध के दूध और पानी के पानी ही ऐलान हुई जाई, ठीक है? कि क्या झूठ बोलत है? प्रधान जी हियाँ पहुँच गयो का दादा? तो प्रधान जी के काम का है भाई? तोहरे लगे जाए तो इनके लगे ना आवे। नहीं, ठीक है, तू खरीदे ही प्रधान जी का? अहे बाबूलाल, का? तू हमरे देवरो काहे मारे है? के कहा था? और तो हमें कहा था, वो कहा था, और क्या कहे? वो कहा था? हाँ। काहे कहा था भाई झूठ है? झूठ है कहा था, ओकर हाथ वाथ फूला है, झूठ है कहा था। हाथ वाथ तो हमसे आग निपटते हो। हमरे अम्मा को तू काहे मारी? अम्मा तोरे हम कहाँ मारे, नहीं सो खाली करन है। प्रधान देखो, दूर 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 रहो, दूर दूर रहो भाई, झगड़ा नहीं करे कहीं। नहीं, झगड़ा ना करो। प्रधान अपने आँखी से देखो, गटई लाल है कि ना? अरे देखे ना, ओखरी के ओकर हाथ फूला, ओकर नहीं देखा था। गिर पड़ा होई कहूँ। अच्छा, गिर पड़ा, झूठ बोला था, इतना लड़का ना है। चुप, चुप रहो, चुप रहो। खेते खरते हुआ था तो प्रधान जी का बताओ, चलो तोरे सबका हम फैसला करवाई थी, काहे का आपस में यहाँ कटत मरत हो? ये बताओ प्रधान जी, ये से पहले वो आते जब इनके मालिक रहे, परदेस ना आइए। हाँ। जवन नापे ना रहा, तो? खेतवा नाप के आवे। हाँ। कह रहा कि आलम से इनका होए गवा खटाई के, आलम से बाबूलाल का होए गवा। का मेड़ झार, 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 ये तनी पातर के मेड़ कई दिन है। सुनो, हम बताई थे प्रधान जी, उ मेड़ हुआ जान तो इनके आदमी अपना जोताए के रहा तो हम मेड़ ना बांधे। हमारे आदमी 6 महीना हो गया घर ही देखो, ना, ठीक गड़ा उखाड़ा बात या ना हुमासो, मौके पर जौन है वर्तमान में, वका बताओ, चलो हम फैसला करवाई दी। चलो फैसला करवाए दो ना, इन्होंने ऐसा बेईमानी करी है। बेईमानी ना, इनके जहन मार तो नहीं करी था। हाँ, मार नहीं करी था, मार डारे, जब मार डारो तब जान पड़े। भाई, हाँ, गलती आदमी करी। फैसला। अच्छा, जाओ, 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 परेशान ना हो। समझा दो, आज के बाद हाथ ना लगाओ करे। तू हूँ ना लगाए। हाँ, तू आँख हमसे निपटाओ, ठीक है? छोट हो, छोटे रहो। वो मेहरारू है प्रधान जी ना, वो मारी ना, हम बताई थे उनका हम कुल करम कर डाले। चुप। काकी देख लियो, छोट भाई रहे, इन्हें मार देने एक झापड़, ओका खरती नाराज ना होई। हमें कौनो दिक्कत ना है। कौनो दिक्कत ना है। कौनो दिक्कत ना है। तुका नीके खरती समझाइत है। अरे वो अब कौनो केस में यहाँ तुका फंसाई दे, तब जेल कटबा जेल। एक बात तो हमर प्रधान कुछ ना कह सकत है, ठीक है? बात रही उनके देवर का मारे वाली, तो देखो प्रधान, कहे वाली जौन झूठ ना बोले के हम, उन्हें मारे। तो ज्यादा दबंग ना बनो, हमसे पहले संपर्क कियो तू। पहले आप बतिया तो सुनबो, काहे मारे? हमसे पूछन कि तोहार भाभी हमरे अम्मा काहे मारिन ही? तो बताओ, मिर्चा निहायत है, ऐंठत कहत है, हमार भाभी तोरे अम्मा के मारिन ही, और ज्यादा बोलबो तो अब्बे तुका गिराए के हम मारब। उ लौंडा लफाड़ी है, जैसे तहार खुनवा गरम है, उफाल मारत है, वैसे उहू के खुनवा गरम है, उफाल मारत है, ठीक है? तो हम अब नाय बर्दाश्त हुआ तो एक झापड़ मार दिहन। चलो ठीक है, रात गई बात गई, लेकिन अब आगे से का हुए का, ओका हमसे संपर्क करो। देखो काकी, हाँ भैया। झगड़ा लड़ाई करे कौनो फायदा है ना। मामला बैठवाई लियो और खेत अलग कर दो। काल हम आइत है, हाँ। खेत अलग करवाई लियो। हाँ, ठीक। तोहूँ सुखी रहो, उनहू सुखी रहा। हाँ, ठीक है भैया, अलग कराई दो। ना तो हमें राज रियासत दियत हो, ना हमें राज रियासत दियत ही। रही बात वोट का, तो वोट उनहू दियत ही, वोट तुहू दियत हो। हाँ, तो खाली मेड़ बनवाए दो बस प्रधान। अब प्रधानी कार्यकाल में यहाँ कौनो चीज का दिक्कत ना हो चाहिए, जनता एकदम सुखी रहे, हम ही चाहित है, ठीक है? तो हमरे विवाद ना करे थे प्रधान जी, आप आओ बस वह खड़ा हो जाओ, मेड़ बांध जाए। हाँ, बस। चलो। हमें बेईमानी ना करे। अम्मा निकोलो फटाफट, एका तूरो फट दे, हाँ, तो हर मटर होइगा का होइगा। चलो बताए तो दिहन, मन हल्का होइगा प्रधान से बताए दे। भैया। आओ। कहाँ खरती झगड़ा होत है भाई, बताओ। यह है तो हुए यह है मेढ़ा बांधा गा है भैया। एका बांधत रहो काकी अपना है? हाँ। भौजाई इधर आओ। तुमके कहाँ दिक्कत है? दिक्कत हमें हिये है कि इनका मेड़ हियाँ से है, तो हुआँ से बांधत ही। चलो, अब हम नापे दीत है और दूध के दूध और पानी के पानी ऐलान हो जाता है, ठीक है? हाँ, नाप दे प्रधान जी, आपका पहले वाला नापर रहा। ओहो, एका हम कहाँ नापेन है यार? पुरनके प्रधान नपवाइन होई, लड़का झूठा केतना निकर गए। अरे, हमरे कहे मतलब इनके मालिक रहे तब आयो ना रहा, देखा है, कहत रहो कि तो हाँ, देखा यार, ना तो हम नापेन ना ही रहा। अरे भाई, लेकिन कहो रहा कि बांध लियो, इनका मालिक भी कहिन कि हाँ बांध लियो। चलो फिर से पुरान बात ना आई, जौन अब हिया है, ओका मौके अब देखो, ठीक है? पहले का रहा, का ना है, ओका खरती ना परेशान हो। लाओ। रखो एका रसरी। पहले हिया से हुआँ तक नापे ली थे, केतना है। हाँ। रखो। लियो। ए, काकी लियो, पकड़ो एका। ना भौजाई, तू पकड़ो एक लंग, नाहीं तो ई होई कि बेईमानी करी। नाही, एका पकड़ो। नापो प्रधान जी। चलो, ऐसी पकड़ो एका तो बताई। अपना रसरी पकड़ो भाई, और याद है अपना ई लियो। प्रधान जी कुछ ना करिहैं अम्मन, ठीक है? तोहरन रखो, खाली हम फैसला करब। रसरियो लाए हो तो बस, बस, कौनो दिक्कत ना, यहीं से ना नापो, रखो यहीं। लियो। वहीं पकड़ लियो, वहीं पकड़ लियो, ये रसरी पकड़ लियो, जहाँ खत्म है, इसे पकड़ो। आओ हो, आगे ही खोद दियो, निशान लगाओ। चलो, आगे चलो। जाए। और आगे चलो। ये खोई का है? हाँ, हाँ। बस, रखो। लियो। दुई। या निशान मारो। यही है बस। बस, अब रखो इतना, इतना ही रखो मेड़ तक। अब ना ज्यादा दूर जाके भाई, हियाँ से रखो, हियाँ से पकड़ो, रखो। अरे तान के पकड़ो भाई, हुआँ ना चढ़ाओ, यहाँ पकड़ो, यहाँ, यहाँ, हाँ। होइगा ना प्रधान? हाँ, रुक जाओ, रुक जाओ, वहीं पकड़े रहो। ये हुए। ओहो, रसरी पकड़ो, कहाँ तक है? यहाँ ये रसरी छोड़ दिया थी, गट्ठी लगाओ वहीं। जानकार बनी ही बड़की। लियो। जानकार न होए तो तू तो कुल खतवे छकाए लेते। अब ऐसे तोहार जानकारी देखात है कुल। होइगा? हाँ। बाबूलाल। हाँ प्रधान जी। अभी जौन गट्ठिल वाला जमीन है, हाँ। यही महिया तोहरे सबके पैच फंसत है, ठीक है? हाँ, बस वह है। भौजाई, हाँ, हाँ। यतने न महिया दिक्कत है तोहरे सबका। हाँ। तो एक काम करो, अब यहाँ से ना रखो तो बताई। हाँ। अब हम फैसला करी थे, रखो। हाँ, हाँ, बस होइ जाए प्रधान जी, तोहरे हिसाब से, जौन बतावत। हाँ, रखो भाई, हम बताई ना है। लियो। रखो, हियाँ पकड़ो, हियाँ निशान लगाओ। हियाँ लगाओ। चलो, चलो। यहाँ से गोड़े से कर दिहन है। हाँ, रखो। हाँ, बस, बस। फिर रखो, यह दे आएगा। हाँ। ठीक, अब यहाँ तक होइगा, तोरे सबके बराबर होइगा। हाँ। इतना तोरे सबका हिस्सा बराबर होइगा। अब इतने फंसत रहा। इतना फंसत है। अब रुक जाओ, रुक जाओ एक सेकंड। हाँ। तो एक काम करो, यहीं से ना रखो, गट्ठिल रखो, भौजाई देखो कहाँ जात है। है परफेक्ट ना? हाँ, वह तो आवा। अरे वह कैसे आवे अम्मन, दुई हिस्सा होई कि ना होई? अच्छा, हाँ, ठीक है। हाँ भैया, आधा आधा करो यहाँ से। अब एका रखो, लियो भौजाई रखो। देखो। यह लियो। देख लो प्रधान जी। हियाँ से ना मेड़ बाबूलाल तुहका बान्हे के रहा। अब उतना कम से कम 2 बित्ता खेत भौजाई मइहाँ अंदर तू बान्हे हो। हियाँ से तुहका बान्हे के रहा। हियाँ से? हाँ, हियाँ से ना बान्हे के रहा। अरे प्रधान जी, रसरिया खींचा तानी, देखा तो कौन मेर पकड़त ही। वह लियो, ऐसे ढीले पकड़त ही भाई, टाइट करते नाहीं। देखो, सरेआम, अब इनके पकड़े में यहाँ दिक्कत होइगा। मेजर वाला वो लेके आओ, टेप से नाप जाए का प्रधान जी। प्रधान जी, फीता से नाप देउ तब हमरे माना जाए, मेरे बेईमानी लागत है। अरे हम कही था कि सबर कइ दियो, 1-2 बित्ता के बात है, काहे के यहाँ मरा मिटा जात हो सब। तब यही तो अपना तो सबर नाहीं करत ही। चलो ठीक है, अबही मेजर हम लइके आए नाहीं है, और काल लाइब तो अभी रहाई दियो, जहाँ जमीन परा वहीं परा रहाई दियो। हाँ। चलो घरे सब, ओकरे बाद में काल लाइब तब नाप दियो। ये बताए दो प्रधान जी, चोरी चुप्पे नाहीं है बात। मेड़ होड़ ना बांधे हो। ना प्रधान। हाँ, हाथ ना लगाओ। चलो रसरी उठाओ, सब सामान ले चलो घरे। भाई, अभी बरोबर कहूँ तन जात है, बाढ़त है ना। अरे चलो, वहू से नाप दिया भाई, यहीं गिरी। अब होइ सके यहीं 19-20 होइ जावे, 19-20 होइ सकत है, इससे आगे पीछे ना होइ सकत है। हाँ, तो ठीक है, कौनो दिक्कत ना हमें प्रधान जी। आओ। चलो। दहिजरू कुल लोग नहीं के, इतना बेईमान, सरेआम बेईमानी करत हिन। अरे भैया, रसरी से नापि गा है। हाँ। और सही आवत रहा। तब कहत हिन कि रसरिये टेढ़ होइ गा है, तोहरे रसरिये पकड़े के ढंग नाई है। और नाई मानिन है, प्रधान जी से कहिन कि फीता लइके अइबो तब नपवाई। तो उससे नाई नापिन? नाई, नापि गा, लेकिन उन्हन मनते नाई हैं। तो घटा बढ़ा नाई कुछ? अपने में सही आवत रहा, उनके लोग कहत हन कि तोहरे में ज्यादा आवत है। अरे वो खुदे बेईमानी कर रही, एक पाए गई रही दोपहर के मेड़ ओड़ बांधे। काव कही भैया, पूरा दिमाग खराब है। अपना जइहाँ परदेस बैठी हैं, हमारी हालत खराब बाटे। ये हमरे सबका कचुआ है, हमार हाथ एक नाई ठीक है। दिन भर काम करो, संझा सुबेरे कुल झगड़ा लड़ाई करत हिन, का करी हम, कुछ समझ में नाई आवत है। तब भाभी अब का हुई? अब का हुई भैया, प्रधान जी बिहान फिर अइहैं फीता लइके और नपिहैं, तब देखो दहिजरा पूते का करत हिन। अब की ना मनिहैं तो केस वेस कइ दिया जाई। केस वे करही परी लागत है तो अब कइ दिया, 2-4-10 हजार फूके तब पता चली। हाँ, उन्हों फूके तब जान पाइहैं कि का हुआ था खेते के बारे में यहाँ। भैंस वैस खवाए हो? हाँ, खवाए हैं भैंसिया के यहाँ। चलो ठीक है, जाए तब खाना पीना बनाए डारी आए। हाँ, बनाए डारो। हाथ गोड़ पिराए लाग चलत चलत। ये सब कचुआ के रख दी। अरे राम हो। चलो भैया, हाथ गोड़ धो, खाना खाओ, वही सैराट में पूरा दिन बीत गा। अरे अम्मा, कुदरिया रखो तू, ठीक है, सैराट में यहाँ। तो? हमार मूड बहुत खराब होइ गया रहा अम्मा। हाँ। देखा थी, वही वतने में यहाँ अब्बे मान गए होए, जैसे नाय माने है जवन, तब तो अब्बे मजा कटती हुए खूब आराम से। केकइ फोन आए गवा? के हुआ? तोरे बप्पा क फोन है, बाद में बतुआई। रखो का सब बाद में, हाँ। हमें लागत है ना अम्मा। हाँ भैया। देखत ही कवन में रसरिया रखत रही। हाँ। बड़की काबिल होशियार बनत बड़ी चतुर ही। हमें लागत है प्रधान के यहाँ पहले में सिखाए पढ़े के ले गई ना। तब सिखाए तो रहबे की। लेकिन उन्हें लागत है कि बाबूलाल चूतिया है, बाबूलाल चूतिया उतिया ना आए हैं। देखो जब हम कहन की रसरिया तब तान के रखो, ले गई हुआ मेढ़िया पे यहाँ चढ़ाए के रख दी। और 4 अंगुर फदलात रहा तो नहीं छोड़ पाए, कहती ना छोड़ब। अरे अम्मा, अपने हम निकर रहा, तू कवन मेर समझत रही हो? अपने में निकरत रहा? हाँ, लेकिन हम काहे मान जाई भाई? रसरी से मान जाई? वो खींचतानी में बाढ़त है और छोट है। हाँ, हाँ, तब कहो भैया। अब जब प्रधान लेके आए हैं मेजर, और काल देखी थे कि हाँ, प्रधान अब कवन मेर नापत है भाई। हमें तो ऐसा लागत रहा कि प्रधान ओकरे लंग से हैं, जौन हिसाब से बतावत रहे। हाँ, लेकिन अगर काल सही नापिन प्रधान, तब तो हम मान जाब भाई कि हाँ, सही फैसला करावत। और अगर नाय माने, नाय सही कही, तब फिर जान लो कि प्रधान का ना वोट दियब, और ओकरे बाद में यहाँ दोसर प्रधान जे रहे, उनके खुला हम जान लो सपोर्ट करब। तब भैया, यदि में रोक तो करते हैं, पता नहीं का सिखाए पढ़ाए के लाए, वही वाली कहत रहा प्रधानवा। उनके वाली भले नाय करत रहे, ठीक है, वह कहत रहे तो हमरे नाय मान, का करे? आई छोड़ो दुनियादारी, ये काम करो, मैं जाओ साबुन उठा लो, तब हाथ धो ली, और ओकरे बाद में यहाँ काम करा जाए अपन। भौजाई। हाँ प्रधान जी। इधर आओ। बताओ। देखो, काल रसरी से ना नापेन तो वो मनते ना आई हैं। हाँ। मेजरमेंट लेके आए हैं, ठीक है? या देख लो, ये मन सब लिखा पढ़ा है, 1 इंच ना यहाँ, ना 1 इंच उहार हो सकत है। ठीक है। ठीक, तो एक काम करो, बाबूलाल के घरे चली जाओ। प्रधान जी, घरे हम ना जाए पाई। उन्हें बुलाए लाओ भाई, तब्बे तो खेतवा नपी। हमार झगड़ा चला था, हम उनके घरे ना जाए पाई बस। तहार गरज नाई है? हमार गरज नाई है, चलो नपवाए दियो, बस बात खत्म हो जाए। प्रधान जी के गरज है भाई, प्रधान जी के हम्मे हिस्सा हसिया मिलबे है ना तोरे सबके खेतवा में यहाँ। उ कुल हम ना जाए भाई, उनके घर से हमार झगड़ा चलत है, दुश्मनी है, गरियावत ही उनके जगह हम चली जाओ तो हम ना जाए पाइब। चलो ठीक है, ये इलेक्शन ना नकचान हुआ ना तब बताइत। बताओ चाहे जौन करो, जाओ बोला के लेके आओ, खेते में हम चलित है। हे भौजाई सुनो। बताओ। अबहीं तू मौके पे यहाँ यहीं रहो। हाँ। उन्हें सबका कहि दी कि चलें खेते में यहाँ, तब तू हमरे साथे चलो। ठीक। ठीक है? जाओ जल्दी से। आओ। वहाँ देखो, पहलन खेते भाग गए, हियाँ आओ। का भवा? वही सब पहले खेते पहुँच गए। एक काम करो। हाँ। गड़िया पर हमरे बैठ लियो। हाँ। और प्रधान जी बैठम ना, इल्जाम लगाई दीहैं। इल्जाम लगाई देहैं? हाँ। अरे इल्जाम लगाए चाहे फिल्जाम लगाए भाई, अब जब पहले पहुँच गए तब तू पैदल चलबो तो टाइम लागी। अब हमें ब्लॉक पे यहाँ जाए के, बैठो। ठीक। इल्जाम लगाए देहैं। का हम तहार तूरे ली थे, इल्जाम लगाए देहैं। कहाँ रह गए अम्मा? आए तो गए। प्रधान जी, फिर वैसे हाथ झुलाए के चला आयो, मेजर ना लेके आओ, कौन मेरे का नब्बो? तुमका बड़ी चिंता है भैया, फैसला करवावे आए ना, तब मेजर लेके ना आए ना, तो ज्ञान बतावत हो हम्मे। तब कहाँ? मेजर जेबी में यहाँ है, चलो। लाओ। पकड़ो। लाओ। भौजाई लियो, पकड़ो, रखो हुआँ से। कटा मरा जात हो, एक अंगुर खरती तोहरे सब इनाय कहा तो कि सबर कइ दी, बार रहाई दियो। चलो। कै फुट है वैसे? 16 है, 16 आओ। यहाँ लगाओ। यहीं लगाओ निशान। चलो नाई लाई आज कुदरा, वैसे हाथ झुलाओ चली आए हो। चलो ठीक है, यहीं रखो। आओ ढील करो, हल्का ढील करो। कितना है प्रधान हुआँ देखो? 14 है। 16 और 14, 30। 30 भवा ना? हाँ। हाँ। ठीक है, चलो अब एक काम करो। हाँ। 30 होइगा, तो 30 मा तोहरे सबका 15-15 लिए के। 15-15 लिए के भाई, लेकिन बिचवा में यहाँ जौन तोहरे सबका 5 फुटा फंसत रहा, 5 फुटा निकार के लिए के है, तो यहीं से 5 फुट रखो, रखो हुआँ से 5 फुट यहाँ कहीं। यार तू जाओ हो, तू उल्टा जाओ। जाओ वाला। यहाँ जाओ, रखो 5 फुट यहीं से। और बढ़ाओ। बस, बस, यह दे, यह 5 फुट है। हाँ। ठीक? ठीक। यहीं लगाओ, यहीं लगाओ। तब निशाना लागत हो? यह हलंगिया से ना बझाओ ना प्रधान जी, वैसे आइडिया में है 5 फुटा जब फंसत है तो यह हलंगिया से 5 फुटा नापे कौन मतलब है? का फुल नाप लिया जाए, हलंगिया 5 फुटा नापा जाए। तू रखो तो बताई ही। चलो, अच्छा, हाँ, ठीक है, चलो। ठीक है हो? हाँ, हाँ। आगे रखो। हाँ, रखो ही निशान पा। बस, बस, यह हवा। खींचे प्रधान ते भा। अब कहाँ खींचे? इधर आओ, चलो होइगा। ई जौन बरहा देखात है, एकरे बीचों बीच में यहाँ ही मेड़ बांधे के यह दी। हाँ। हाँ। अब तब की जब नापेन नहा रसरी से, हाँ। तब हियाँ निकरत रहा। हाँ। अब यह 4 अंगुर खाली फर्क भवा है बस। तो कौन दिक्कत है प्रधान? हमें कौनो दिक्कत ना, हम अपन ऐसे मेड़िया सोझवाए देबे ना। नाही, में ना हो पाई। ना हो पाई? ना हो पाई। अब रहे जो लेखपाल अइहैं तब नपिहैं तब होई। लेखपाल नपिहैं तब होई? अब नाप जोख गा तब काहे ना हो पाई? मने ना हो पाई, 4 अंगुर बढ़त है, या तो संतोष करो, यार करो। हम संतोष ना। अरे तू ही संतोष कइ दियो 4 अंगुर यार। अरे प्रधान जी, वो सरबा हम कइ दे सबर, लेकिन इनके बाती पे यहाँ भाई ना हो पाई। तो तोहरो बाती में ना हो पाई। हमें कौन दिक्कत है भाई, इनके में है वो कहा थी कि हाँ अलग ना, हम ऐसे अब सझुआए। अरे यार, मरा मिटा जात हो 4 अंगुर में, यहाँ तू काव पैदा कइ लेबो, 4 अंगुर में यहाँ काव पैदा कइ ले है यार? अरे तो हमें कौनो दिक्कत ना छोड़ दे बाबू ललवा, तहीं छोड़ दे, छोड़ दे सारे, छोड़ दे। नहीं, नहीं, रहे दो भैया, लेखपाल अइहैं तब नापा जाई फिर से। ऐसा परा रही तब तक। हाँ, परा रहे दो। परा कैसे रहे, हम आपन जोती बोई भाई। अरे काहे जोतबो बोइबो? कतल कइ लेबो, कतल मर जाबो। अरे प्रधान जी, अब हम कहते मेढ़िया ते भा अपन अपने में ऐसे खसकाए दी थे और का? नहीं, कुछ नहीं होई, जैसा है जैसा परा रहे, लेखपाल अइहैं, उन्हीं नपिहैं, उन्हीं करिहैं, तब होई अब। अब लेखपाल नपिहैं प्रधान, काकी मतलब छोड़ दियो, छोड़ दियो काकी, छोड़ दियो, तू ही संतोष कइ दियो। अरे तू अब ई बताओ प्रधान, उनके सथवा आए हो, सिखा उखा तो ना लेके आई ही? अरे तोहार दिमाग खराब है ना, तू हमें दूध भात दिया थो, नहीं हमें दूध भात दिया थी, ठीक है, मरो मिटो तोहरे, लेखपाल का बुलाइ लियो, वहीं फैसला कइ दिए, जब तू उन्हें रुपया दिया पो और ये उन्हें रुपया दे हैं, तब समझ में आई, प्रधान फ्री में फैसला करवावत है, तब समझ में ना आवत है तोहरे सबका, ठीक है, प्रधान तो कुकुर हइये है। ना तो हमरे समझ में आवत है, हम तो कही थे कि हमार मेढ़िया बानी। मरो सारे, मर जाओ यही मैया। ना होई मियाँ, चलो अपने अपने घरे, जब लेखपाल अइहैं तब नपिहैं, तब होई। देखो अम्मा यहाँ। अम्मा ना अम्मी देखा है, ठीक है? और यहाँ कुदारा ना लागे के चाही। ठीक है, बहुत देखा जाए। चल अम्मा घरे, बहुत दिखाई देबिन है।